अरे राम हो, बड़ी नीक आज नींद आई, आज बहुत बढ़िया। तो हमें लागत अंजरुआ होइगा। एकर मतलब आज हमार बड़ी बियर मा आँख खुली। चली उठी जाई, मारे टहल के है गोरू भैंसी के। आ जाना है, गरम का करे का है, वैसे बर्तन वर्तन तो माज के वाला नहीं रहे ना, लेकिन तब उठे तो परवा करे, का करे, मेरा को बड़ी जम्हाई आवत है। लेकिन का करबे करी, आलस तो बहुत लागत है, लेकिन बिना उठे कहाँ पार है, बिना उठे ना पार है। चली उठी। चली भैया उठी आए, वो जम्हाई आवत है, बहुत जम्हाई है, लोहाई लोहाई हो गया आज हमार। चली उठी, लड़कन के बने खनो नो दिए एक बार भी नौ खुआ के, नहीं बड़ी बियरी हो जाए, का करी। चली भैया, नाश्ता वास्ता बने, लड़कन के स्कूल हो गए, बड़ी बियर हो जाए। नहीं तो लड़कन का देरी हो जाए तो का करबे कर, फिर जाना कोनो फायदा ही न मिले। स्कूल टिफिनिया दिया इनके परे। टाइम से उठी जावे तो लड़के पाए जइहें ताजा ताजा, नहीं तो है बासी तवासी लेके जइहें। का करबे करी भैया, चार ठो हमरे का दिया ला है, फुर्सते ना पाए ते हम सारा दिन, यह जान ला, सारा दिन के बधौला रहा, सारा दिन के। कहो दखिनहा, ए दखिनहा, कहाँ बाटियो? अरे का भा ललका जीजी, आवा, आवा, यहीं है, वहीं, यहीं अंदर में चली आवा, वहीं है, सोए कुटतीन तो है। कैसे तना भिनौखा तू आइ गयो? का बात यह है? का बात ही ना है, बात ही है, जब दिन चढ़ी गा, आ मने इतना सूरजलाल बाबा मूड़े पाए गए, आ तू जौन है पसर के सोबू, तो लड़कन का बासी तेवासी देबे करबू। हमरे गेदहरन का रोज खाना छोड़ छोड़ तहर गेदहरे खाए लिया थे। बतावा, हम कहाँ ले बर्दाश्त करी? रोज हम पूरी पराठा बनाए बनाए दी थी, और रोज तहर गेदहरे छोड़ छोड़ खाए लिया थे। ई तो भाई बर्दाश्त ना है ना। और कहूँ पेंसिल चुरा ली है, कहूँ रबड़ चुरा रही है, काहे अपने गेदहरन का खरीद के तू देती ना है? काहे के नाही देती भला? हमका तू ये बताइ दिया, हम एकदम से जान लिया कि हमारा जीव कचवाएगा। आज हम एकदम से हैरान हो गए, जब हम रहन लेके तोहरे घरे काहे नहीं, हम आई त ना। हम सोची थी सखी सखी की बात या रिश्ता बिगड़े ना पावे, लड़कन लड़कन के बारे में का करे बड़ा मनई लड़े। हे ललका जिज्जी, एका जान लिया, उमर का लिहाज करी थी, हमसे उमर में बड़ी है, जानी, और देवरानी जेठानी की नाय लागा थू, और यह लिए जौन है एकदम से भाई दिमाग ना खराब करा। लड़का लड़का के बात ही आटे, खा लियत तो खा लियत तो काव करी, का तहा गेदहरवे हमरे लड़कन के नाय खा लेते, तोहरो गेदहरवे खा लेते। परसों मैगी बनाए के दे रहन और नरसों जौन है वो बनाए के दे रहन, फरा भूज के दे रहन है, और तहा गेदहरे जौन है खाइन ही भर भर कटोरा, और ऊपर से आई यहाँ चढ़ के लड़े। अब फिर मुँह खोलवावा ना, अगर कुछ हमहू कहे लागब ना, तब सगरो उतिन देबे। का तू उतिन देबू, हैं? का तू उतिन देबू? तोहार उतिने लायक मुँह बाटे कि उतिन देबू? छींकत नाक तू काटत हू, तुमका जानित ना है हम। छींकत भरे में तोहार नाक कटत है, यह मेर के तू आहा। काहे के ना अपने लड़कन का बने के दे तू? सौकेरे उठी जा, अपन बने के दे दिया। जब दोपहर ले पूरा दिन चढ़ी आवत, तू जौन है जमुहाई बैठ के लियत यहाँ, वहीं बिस्तर पर अगोरत यहाँ। तो उहे बासी कुसी जौन बचा रहे, उहे लड़कन का भूज भाजी के दे देबू, तो लड़के आने छोर छोर खाबे करिहैं। हमें लड़कन के साथे खेलत कूदत है, हमें लड़कन के परका पाए बाटे, कहूँ पूड़ी, कहूँ पराठा, और रोज हम बने बने नीक नीक दी थी। तो यस तो भाई ना चले। कई दिन हम ना बोली, एक दिन ना बोली, दुइ दिन ना बोली, बूढ़ा के अपने कहन ओरहन लेके चली जा, हम ना वहीं रहन, तोहरे लगे ओरहन लेके। हम जानी थी तू अपने गेदहरन के कब्बो ओरहन लेती ना, यह मेर के तू हा, जैसे तू हा, ऐसे का गेदहरा वहाँ कड़ाकुलस। हे लखा ललका जिज्जी, एकदम से जान लिया ना, जबान संभाल के बात करा, नहीं तब जान लग उतिने लगबे, समझू? जौनी मेर के तू बोलती है, अबहीं तू हमार जौन है, दुई परई तेल लइके गए रहू, मिर्चा लइके गए रहू, ढक्कहवा नून ओहि रोज आए रहू, मांगे देहे रहन है। ओकरे बाद जौन है, चढ़ चढ़ बोलत या, और जौन हमरे खेतवा में से धनिया, मेथिया, ओथिया, सरसइया खोट खोट ले ले जात हू चोरा चोरा, मने वका सब भुलाए गए हुआ है। हमहिन का सब कहत या तू। अबहीं जौन है, तोहरे नंदी के बियाहे में हमार मनसेधू 50,000 उधार देहे रहा है, और ऊपर से बोले के मारत या। पहिले ओका उधार चुकता कइ दिया, तो जौन है बोले के मारा। रखा रखी ना, उधार व्यवहार अपनी जगह बा, समझू? उधारे व्यवहारे के बात ना करा, उधार आज लेहे हैं तो बिहान देइहैं, एक हाथे लेहे हैं, दूसरे हाथे दे देइहैं। और जब तू सूते ब्याजे चढ़ाए जाती है तो फिर कहाँ से भर मिले, ओमा टाइम तो लगबे करे। अबहीं केतना दिन बीता बियाहवा भई, साले 2 साल तो भवा, का 50 साल होई गवा? फुर्सते में होई जइहैं तो दे देइहैं। तनी गाड़ी लाइन पे आवे दिया, बजटवा सुधरे दिया। कि बस आव देखा न ताव देखा मांगे पहुँची जा। मने कौनो विश्वास पे, कौनो भाईबंदी पे उधार लीन रहा, ऐसे नाही लीन रहा। जे ऐसे लेक होते तो कहूँ और से ले लीन जाते। का करे जौन है रान परोसन में उधार व्यवहार मांगा जाते। जही मेर के तू कहतिया वही मेर के ना कहा जात, समझू? और लड़कन के अपने वरहन लिया करा, यही मेर के ना करा करा कि लड़कन के वरहन ना लिया करा। लड़कन के अपने तू मूड़े चढ़ावतिया, मूड़े पे एकदम से जान लिया। और बुढ़ापी दाव ना तू कहता लड़को बलभे कुची है। अरे हमार कुची है तो कुची है। का रे ललकी दखिनाही, तहन आज होत बिना उखे कर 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 लड़त ही ताए। आज बसंत पंचमी है, मनई के कहे पूजा पाठ करे, सरस्वती वंदना करे का, और तू दोनों जनी उठ के जौन है सबेरे सबेरे एक दूसरे घरे पहुँच के करकराहट लड़त यहाँ। हम कही का आई रहे नहीं गोबरा भरे आए, कर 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 हुअत है। माने के परे भाई दोनों जनी धन्य है, एकदम से धन्य है। यह मेहरारू जब होई जाए ना तो फुरे कहत है लक्ष्मी कैसे बास करिहैं भगवाने जाने एका। हे लखा बड़की जीजी, तू ना बोला, वही में तू नीक लागत यहाँ। तोहार बीच में बोले के जरूरत बाय ना, बीच में तू कुदवई ना कूदा, एका बता दियत है। अगर कूद जाबू ना, तो फिर एका जान लिया, मामला बहुत, बहुत जटिल मामला होइ जाई, बहुत जटिल। काहे ना बोले बड़की जिज्जी, काहे ना बोले? सही बतिया कहे, ऐसे तोहरे मरचा लागत है, ऐसे तोहरे भभात निचवा से ऊपरा ले। हे ललका जिज्जी, एक दाँव ना हजार दाँव कहत है, जबान संभार के बात करा, का समझ लिया? मरचा हमरे ना तोहरे भभाए, तोहरे सात पुश्त खानदानवा के भभाए मरचवा, निचवा से ऊपरा लागे, का करे हमरे मरचा लागे? माने के परे, लेकिन यहाँ नहीं तुच्छिने मेहरारू तू। सरे खाना क ताई ये आई यहाँ सबेरे सबेरे वरहन लइके लड़े। उनका शरम के मारा जौन है कहूँ बूड़ी धसी मरे के चाही, कहूँ चुल्लू भरे पानी में मुँह रगड़ ही डारा आपन। अरे दखिनाही, अस नाय बोले के चाही। बरस बरस क रोज आज बसंत पंचमी आए, बतावा मनई प्रेम, हर्ष उल्लास के साथ में रहत है, अपन गौनई बजनई करता है, और तू दुई जनी जौन है यह मेर के लड़त यहाँ, यह मेर के लड़ा जात है। माने के परे भाई जैसी यहाँ, लेकिन हैं दोनों जनी यहाँ निसढ़रिन। ई आए कि जौन है सबेरे सबेरे उठ के पूजा पाठ कइके गौनई बजनई कइली, और दोनों जनी जौन है लड़त यहाँ यह मेर के। भाई, यह मेर के लड़ा ना, बहुत दुआरे खराब लागत है। कर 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 रायन पर के जौन है दुआर आटे, चार ठो मनई आवत है, जात है, लेकिन एकदम से तू दुई जनी, ललका जा हो अपने घरे तू। हैं, लनी सबेरे सबेरे आए के बाझी गयू। हे जिज्जी, बात ये है ना कि अपने लड़कन को रहन लेती ना, इनके गेदहरे रोज जौन है हमरे लड़कन का खाना खाए लेते, वह इनका कहत है कि सबेरे उठ के बनाए के अपने लड़कन का टिफिन ताजा ताजा दे दिया करा। हम उहे बासी ते बासी रोटी, उहे चोपर के, उहे अचार, उहे दे रही है भूज भरी के जिज्जी, और वह इनके गेदहरे जौन है लेके जइहें दोपहरे तो का आपन न खइहें, हमरे गेदहरन के पूरी परेठा ले ले जौन है खाए लेते। और कहूँ रबड़ चला रही हैं, कहूँ पेंसिल चला रही हैं, कहूँ कापी ले रही हैं, कहूँ कुछ ले रही हैं। बस वही में लड़त झगड़त उहे लगाए रहत रोज जिज्जी। हम जो हमार एकदम कचुआए गए, रोज हमारे गेदहरे कहत, "मम्मी आज यस, मम्मी आज वस।" हमार जान ले सुनत सुनत जो एकदम पाका होई गया। जौन इनके पिंकिया बा, पिंकिया एकदम महा डाइन बा जिज्जी, महा डाइन। इतना लड़ाकुर, इतना लड़ाकुर, एकदम ये नहीं परी बा, छापा दई के नहीं परी बा, जैसे महतारी वैसे बिटिया। ललका जिज्जी, अब तू कुछ ज्यादा ही बोलत ही है, एकदम ज्यादा ही तोहार हुअत चला जात बा, एकदम सर से पानी ऊपर हुअत है। एक तो तोहार उधार है, और ऊपर से तू आए चढ़ के हमहिन घरे में हमहिन से लड़त ही है, हैं? अभी सर से पानी ऊपरे हुअत है, भलमनसी तोहार इतने में है, तू हियाँ से कल्ले में निकल लिया, निकल लिया, नहीं तो उठ के अब्बे तुमका गांजा ही लागम ना, तो फिर जान लिया सांस न लियावे। अरे बहिनी, यही ताए हम आयन है कि दोनों जने जौन है झोटा नचौवल करबू, आज ही बरस बरस के रोजवा तिहरवा के रोजवा। भाई देखा, हम बड़ी होई और आए गए है तो कम से कम मान जा, हमार इतना तो मान करबे करा। जिज्जी तोहरे मान करत ही, नहीं तब तक इनका हम चढ़ के लतियाए दे होई। जानियो, ये बटुई के बैटरी होई जाती, जौन ये टिटिहरी टांग से आए के लड़ती हैं सुबेरे सुबेरे, एकदम से मारी मूड खराब कर दी। इतना नीक आज हमारे मूड फ्रेश रहा सबेरे सबेरे, लेकिन मारी ये आज हमारे पूरे दिन के मूड खराब कर दी। भागा हो दखिनहा बहिनी, ई सब छोटी मोटी बात का लइके नाय लड़ा जात, लड़कन के बीच में तो कतई नाय लड़ा झगड़ा जात, जानियो। जाए दिया जौन है, लड़कन बच्चन के अपनी जगह है, सयाने सयाने के अपनी जगह है। ये मेर के झगड़ा लड़ाई करबू बहिनी तो कैसे जिंदगी में पार लागे, जिंदगी में पार वार ना लागे, जानियो। हंसी खुशी रहा, चला उठत जा जौन है, मेर के ना करत जा। तोहू चला अपने लड़कन के बनवा चनवा दिया, वहू जाए अपने गेदहरन का, वही लड़े में बाज गए, दोनों जनी के लड़कन के स्कूल एक देर होए, न तोहरे पाए न वनही के पाए। तो यही मेर के बुद्धि से ना काम करा बहिनी कि दोनों जनी के नुकसान होए, जानियो। यह मनई कहत लड़का लड़के के विषय में ना बोले के चाही, जानियो। चला बहिनी, चला, उठा तो, ललका तुहू जाहो अपने घरे। चला जिज्जी, कह दिया तिहा मान जात है, सही बात यह, आज बसंत पंचमी आटे, आज के रोजवा लड़े क नाही रहा, हमरे ध्याने नहीं भवा कि आज त्योहारवा है, नहीं तो आज हम ओरहन लेके आई न होई। अरे, तोरे ऐसे नहीं ध्यान रहत है, ये मेर के तू भुलक्कड़ होई गई, तारे आज दसिया चली गए का ललका जिज्जी, हाँ? वहीं की कैसे आए गए, एकदम तरोताजा होई गए जिज्जी आई गई तो। अरे बहिनी, भूल चूक कैसे ना हुअत हो, भूल चूक सबसे हुअत, भूल चूक माफ कर दिए के चाही जानियो। चला बहिनी, भूल चूक हमार माफ करा, जौन होई गे होई गे हो, अब आगे से ना लड़ा झगड़ा जाए। हाँ, देखा बड़की जिज्जी कितना बढ़िया सीख बताई, लड़कन के बीच में लड़े झगड़े के ना चाही, नहीं सयाने सयाने के मूड़ फूट जात है लड़कन के लइके। यह चीज ये तुम्हें तनी देर से समझावे के कोशिश करत रहे, लेकिन तू बात पे बात, बात पे बात, एकदम जान लिया कि जैसे तैनात रहू बंदूक ले है। अरे का बहो बहिनी दखिनहा, जानियो, बात जाए दिया, कहिन बात कई समय गया, एके कुल के मन पे ना लेके चाही। चला बहिनी, जौन निखर गए होए, निखर गए होए, मुँह से बहिनी माफ कर दू, आज बरस बरस के त्योहार है, अपने से के त्योहार बिगड़ जाए। चला बहिनी, तू चला अपने लड़कन का बने चने दिया, हमहू चली जानियो। और जिज्जू चले, हमरे तोहरे झगड़ा में जिज्जू के बियरी होई गए। नाही बहिनी, हमका बियरी ना आवे, हम तो आई रहन है अपने सब भैया बहिनी का, भौजी का, अपने दादा का, अपने बाबा का, अपने काका का, अपने चाचा का, जितना भी हमार भैया, बहिनी, भौजी, दादी, काकी, माई, नानी हैं भैया, सबका हमरे तरफ से बसंत पंचमी के बहुत बहुत बधाई। सरस्वती मैया सबके लड़कन का खूब विद्या दिए और सबके लड़के खूब पढ़े लिखे, आगे बढ़े, उन्नति करें, यह हमार मनोकामना है, यह हम सबकी ताई चाहत ही। आ ललका दखिनहा, तुहू कुछ आशीर्वाद वाद दे दिया, कैसे दोनों जनी मुआई मारे खड़ी रहबू? अरे जिज्जी, काहे न देवे, हमरे सब श्रोता पंचन का दखिनहा के तरफ से राम राम, हैप्पी बसंत पंचमी। सबका बसंत पंचमी मुबारक हो। सरस्वती मैया सबके ऊपर आपन कृपा बनावे, सबके लड़के बच्चे पढ़े लिखे, खूब उन्नत करें, खूब आगे बढ़े, अपने दादा बाबा खूब नाम रोशन करें। हाँ त भैया बहिनी, हमरी तरफ से, ललको के तरफ से बसंत पंचमी के हार्दिक बधाई। आप सब खूब आगे बढ़ें, उन्नत करें, अपने घर के विकास करें, परिवार में प्रेम से रहें, झगड़ा लड़ाई न करें। जैसे हमार दखिनहा के आज होइ गए, तो यह प्रकार से लड़ाई झगड़ा त्योहार एक दिन बिल्कुल न करें। ऐसे लक्ष्मी माता नाराज होइ जात ही, भगवानों का जौन है उ हुआ थे कि देखा मनई के जन्म देहे है, मनई के बुद्धि पाए हैं, दिमाग पाए हैं, तबो ये सब उठ के जौन है झगड़ा करत हैं, करकराहटी लड़त हैं, सब तो जानवरों से बेहद होइ गए हैं। तो मेर के भैया न करत जाए, ये तो बस हंसी मजाक के ताईं आप सबका बनावा गवा रहा वीडियो मनोरंजन के लिए। तो भैया वीडियो पसंद आवा होए तो वीडियो का लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दइहें। ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखे के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी का सब्सक्राइब कर लिए। हाँ तो भाइयों बहनों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखते रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने रिश्ते और नातेदारी में ज़रूर शेयर करिएगा। और हाँ दोस्तों, आप लोग लाइक करने में बहुत ज़्यादा कंजूसी कर रहे हैं, तो लाइक ज़रूर कर दीजिए करिए। लाइक करने में कुछ भी नहीं जाता है। और चैनल पे अगर न्यू आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। तो चलिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट।